कहत ही बे। हाँ। शादी के जोड़ा के बनावत है? भगवान बनावत है। हैं? हाँ, भगवान बनावत। अरे यार, हम तो दर्जी के देख चला आए। का बाबे? ए मास्टर, का हो तनी भैया? जल्दी करा यार, हमार चड्ढी फाट गया, सीधा जाई फाट। अरे पहले बैठा, काहे हड़बड़ान है इतना? अरे हड़बड़ान का, वही तो बतावत हा, हमार मेहररुआ। आज दुकान पहुँचे में लेट होइ गया, चेला हमरे। ए चेला, चेला। अबे मास्टर ना, कुछ देर बाद आया यार। अरे चेला, हम मास्टर है यही। अच्छा मास्टर, बैठे बैठे मास्टर। का हो, तोहरे भरोसे हम दुकान आप छोड़ के गा ही, अगर चोरी वोरी हो जाए तो एके जिम्मेदार के होए? अब का करें मास्टर, कहे लेट हो गई, बरे का दुइ नींद फिर मार ली। दुइ नींद मार ली जौना, जैसे आज यार घर से निकरे ना, वैसे भगवान बरसे लागे नहीं। तो का भवा? का भवा का, तनिक दूर गए जौने जल विभाग वाले यहाँ जौन। हाँ, जौन गली गली गड्ढो खने यहाँ का? हाँ, होमा सरक के गिर गए। अच्छा। हाँ, फिर जैसे बसे पे बैठे वैसे तू फोन कर दिया है। तो का भवा? का भवा का? तोसी कहे जौन आटे गला, उ हाथ होत काट के रखा, गला एक हम काटब, इतने में जितना बस के पैसेंजर रहेन ना, हाँ। सब खिड़किया से कूद के भाग गए, इतने में बसा वाला बसा रोक दी। केथा बारे? का केथा बारे का? हमहू को उन जौन ठेल दी बसे पर से, कही जा आवा, सबका पैसेंजर हमार भाग गए। अच्छा, जौन गला वाला काटे वाला गया है? और का? नहीं, ये अच्छा कही, जौन मार के भगा दी थी, ठीक है, तुम बैठा है। मार के भगा दी। और बताओ, काम धंधा? और सब ठीक। मास्टर, एक ठो लड़की आ रही थी। हाँ। कही थे नेट वाला बाजू लगा दिया, हम कहे 4G लगा दी, 5G। तब अरे यार, तू राजा एकदम लंठे के लंठ, जौन इंटरनेट वाली बाजू, जौन जालीदार कपड़ो ना हो, तो ओका कहा थे न यार। अच्छा, हम सोचे 5G, 4G वाला। रहबे एकदम लंठ के लंठ है तू। अरे तोहरे रहे से हमरे दुकान दौरी कोनो बढ़ोतरी न होई। हमका लागत तोहका निकारे के पड़ी अब। मास्टर, पूरा काम में गए, तुम्हें पसर के सोवत रहत है, बतावत है। अरे अब भाई जौन आटे दिमाग ना खराब करा। तनिक एमा झाड़ू ना मार पाया है। मास्टर, हवा चलता, इतना गर्दा आवत, ये मारत रहे, अबे तीन बेरी होइ गया। तीन बेरी होइ गया। और जौन कपड़ा सिए के होता है जल्दी जल्दी। मास्टर, एक ठीक गदेला आ रहा, मेहरारू आ रहा, मतलब, हाँ। अपने लड़के की चड्ढी गया फाड़ गया। हाँ, तो ठीक, 80 रेट है। हाँ, ठीक है। मास्टर, ये सब लहंगा चुनरी और सिए हुए क्या सीधे है? चला, ठीक है। और मास्टर, ये अपने पापा के पहन के चला है का? अरे यार, नहीं, एका सिए ना रहे हैं हम। अच्छा, ये सिए रहे हैं? और का? हम तोरे पापा क्या सोचे? का हो, तोहका समुद्रे में आग लाला परा है यार, रहत है दर्जी खिया और पहिने है फटा बुसट। मास्टर, गए रहे बाथरूम करे, उ तो खोंचा लग के फाट गया बा, समझा बे? अरे यार, उतारा तुरंत, उतारा एक सीधी ही। नहीं मास्टर, रात अंदर बनियानी ना पहनी ना। क्या यार, तो हमार चेलक नाम पे कलंक है। जय राम मास्टर। जय राम, जय राम भैया, और? भले हाँ। एकदम मस्त है, बतावा। तू चेला हो का हाथ मिलावता है? हम कहे मिला ले, मास्टर से मिलवावता है तो। तू मास्टर हो गया भाई, के मिलाएंगे। का पता सरिये हो यार, ये फिटिंग करे क्या है यार? फिटिंग करे का है? करिहइयाँ मोटाई की ना, लगनिया में खाए खाए के आवत ना, नमात ना। हाँ यार, इस समय लगन खूब चलता है, देखता है झोला भर के कपड़ा रखे है। नाप ले। नाप का ली? पहली बात तो ई सब सही है, तोहका एक काम करे के पड़ी। का? आप पेट पहले अंदर करा एका। ये अंदर करी ना, बोला। हाँ, तो अब एका जा पहन के देखे, एकदम सही हो गया। अरे, फिर छोड़ब ना यार, का? अच्छा। कब तक थामे रहा पेटवा? कहा तो फिर एक आध हफ्ता बाद मिले। नाही, हमका आज चाहिए यार। अरे आज? और का? आज ना दे पाउब यार, इतनी लगन है, देखा था अबे हमका सिए का है पैंट शर्ट। अबे पैसवा कै रुपया लागे? पैसवा लागे तोहका बतावत है, तोहार रेट बतावत है। बता दे, चुप्पे से। 120 रुपये लागे। बस? हाँ, 120 रुपये। उतने में तो नया पैंट सिलवा ले यार। तो जा सिलवाए लेना, का करे हमरे लगा लेके आया जा। 10-20 रुपये लागे सीधे, हाँ, बनवाइए, पिछुआ टाइट ढील करेंगे। एक बात बताई, 50 रुपये तो हम अपने चेलक लेई थी। देत है कि लेत है? लेई थी, इनका पैंट फिटिंग करे रहे, कै रुपये ले रहे चेला, बताई देता। 60 मांगत है, 50 दिन, अब यो फाट है, यो लेते नहीं बे, ना सिए हम। तू बेवकूफ है का, इनकी दुकान पे काम करता है? अब का करी, पेटे के सवाल काम करते, नहीं मार के भगा दी खुदे हम। तोका देंगे रोज के 50 लाइन लेंगे, जौन फाड़े रहबे। एक बात बताई, बिजनेस में यारी दोस्ती ना चलता है। हाँ, तो लेट करबे, बिहान तक दे दे, अगर ओसी लेट किया है, तो को पैसा देब ना, मरबो कर। ऐसी करे, तू बहिने ले जा, हम लाए ना जा, तेरा दुकान खोले है का? अरे, तो 120 रुपये से कम ना लागे, बता। गलत बने, ओकर बाद बात किया पैसा। चलो ठीक है, ले चल एकर रखा। पहले इमरजेंसी आए है एका कि एकदम लंठे है का चेला तू? अब मास्टर का तो खूंटी ना बा, हम कहे तू बैठा में धई दी तोरे ऊपर। अरे ही झोलवा में धई द्या। अच्छा। दिमाग खराब के रहा था। कहो, अबे तक तू सुई में धागा ना डाले है, का करत रहा यार? मास्टर, डाले रहे, हमका लगा था चुइया उइया काट दीत का। रुको मास्टर, करंट लागे का? अबे करंट ना लाग गए, पैंट सियत रहे डरवा दही। एमे बताओ, ई धगवा कहाँ लागा है यार? अबहीं धगवा तोड़ दी जो नाटे। देख के करते ना, बताओ, बताओ, घट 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 करे, वैसे मशीनियो ला देले, नाम लगा देते हमारे। एक बात बताए, तेल ना दे रहा का आज मशीनी में? नाही मास्टर, दिन तो रहे, 2-3 लीटर डाले रहे। 2-3 लीटर? अरे मतलब 2-3 मतलब बूंद। वह जबान संभाल के बोले चेला, बता देते ही। लागत है मास्टर तोका दिखाबे नहीं करते, घतोरी नहीं पावत है। हाँ यार, लागत चश्मा का नंबर बढ़ गया है। आउ जाती है। का बा रहता है जो नाटे ही बीचे में बोल देते, अबहीं धागत। चेला? हाँ। जाता दू ठे रील लेत आउता दुकानी से। मास्टर आवत रहे लेकिन ना आ पाया है। भुलाई गए है यार। एक एक कलर के लैले है। हाँ। और एक बैगनी वाली। ठीक। हाँ, दू ठे लेके आवा जा। जवन चेला मिल गया है, नरक है। एक जो ना रख ली ने नौकरी पे, अब हमका देखातो ना है, ना भेजू दीन, अब का बताइए। कहा तई बे? हाँ। शादी के जोड़ा के बनावत है? भगवान बनावत है। हैं? हाँ, भगवान बनावत है। अरे यार, हम तो दर्जी के देख चला आए। का बाबे? कहाँ इतनी जोर भागा? पता नहीं का भाई का। चेला क अपने हम रील लावे का भेज दीन, अबे तक अउबे ना भइनो, एका सिए का है, आजे हमका दे का है। हमार कपड़ा दे दे, जोन दे रहे भाई। का बा भाई? अब हम तोसे न सियाऊ। काहे का? हमका मिल गया है। अरे यार, हमसे बड़ा दर्जी कौन आई गया है गाँव में, आए? बताओ तो हमका। मिल गया है भाई, तू मिल न पाओगे, हमसे बता न पाओगे। अरे यार भैया, हम सी देब यार, कहे तो अच्छा 200-400 रुपया और कम कर देब। ना भैया, हमका मिल गया है हमारा जोड़ा, हमका हमारा दे दे बस, अब जाई हम। अरे यार भैया, ये तो कोनो बात ना भाई यार, हम तोका दे देब कहा तही ना। हाँ, तो हमार जोन नापे है, उ पन्ना उन्ना सब फाड़ फूर के हम पन्नो दे दे हमका, लेकिन हमार दे दे, हम तोसी न सियाऊ। अरे यार, तू तो जैसे छठिया गया रहा है, कहा तही सी देब ना, ये उनसे एक नंबर के कपड़ा सिए बता देते हैं। हमका एक नंबर के ना सियो कि हमका दे दे बस, हमका मस्त मिल गया है, एकदम मस्त। ना मनबे जा भाई, लई जा ले। हम तो कहे यार एक नंबर के सिए बाबे कहा थे। अरे जा तू यार बस। गजब गजब कस्टमर मिल जाते हैं भाई। बतावा भियान नपा गए ना, जाए के लई गए। कवन आई गए हमरे इलाका में, कौन दर्जी आए? रहा दे तेका पता करिस चेला हमरे आवे तो। मास्टर। का बा चेला? नोकिया के मोबाइल तो सुने रहे, नोकिया के रीलो चलेला का? अरे यार, एका आज देख है, तोहका पता है, कहो ई रीलिया कौने कलर के ले आया है? ई कलर लोग तो कह रहे हैं। अरे यार, तहा दिमाग खराब है कि हमारे? अब जोन मिले हुए लेके आए, ये रावे भवा, ये दू ठी। अरे यार, एका आज हमका देव कहा यार, का बताई हम? ए मास्टर, का हो तनी भैया? जल्दी करा यार, हमार चड्ढी फाट गया, सीधा जाई फाट। अरे पहले बैठे, काहे हड़बड़ान है इतना? अरे हड़बड़ान का, वही तो बतावत हा, हमार मेहररुआ और हमरे जौन आटे अम्मा, हाँ। बहुत लड़ी झगड़ी। हाँ। अब यार जानता, हम और हमार बेटौना मिलके कैसे छोड़ाए है। हाँ। अब जान लेगा जल्दी सीधे जाई ना, जान ला तीसरी लहर आवे वाली है। मतलब? अरे यार, हमरे बूढ़ा आवत यहाँ, वो सबके बाप यहाँ। कहो सबके बाप यहाँ, तो यार मेहरारू का आदमी के दर्जा देता है। अरे वह मतलब यार, सबको महतारी यहाँ जान ले। हाँ, लावा सी दे। ले मास्टर, फाट गया तनी सी दे। मास्टर, एमे क्यों बम फेंक दिनन का? बम ना यार, फालतू बकता ही ना करा करा, रगड़ ये तो। रगड़ ये है। असल में लगनिया में यार नागिन डांस करी थी ना। हाँ। मास्टर फाटा नहीं से। अरे यार, हे मास्टर, जल्दी करा। चेला, बीच में ना टुपका करा, नहीं तो ओका अंदर के राज सब बता देते हैं। अरे जल्दी करते। अरे रुका रहते। मास्टर, सुइया में ना डाली है कहू ई धगवा? अरे यार, धागा बार बार तोड़ देत है, का बनवा ना पावत है? धागा नहीं, सब तोड़ देती है, 52 छेद कइ देता, निकाला तू रही के, चला। अरे भैया, आधा धागा चला, कम से कम 25 रुपये दे जा। 25 नहीं, सब मारा छेद ही देहा, इम पलरी भे। अरे यार, आज दिन खराब है चेला। तू मास्टर एकदम उहे है। का भा? देख के ना कर सकते हैं? हाँ, तो एका सब जोड़त है, तोहरे ओथा पगारी में कटे, एकरे चक्कर में न रहा। कैसे हमरे क्या कर, मशीन तो आए हमारे अटे। आउते मान तो आज दुकान में पहले सोवत मिले, तबत मूड खराब हो गया, तबस दिन आज हमारा खराब जाता है। तो मास्टर, मैं पैसे दे, हम दुकान छोड़ के तो जाते, हम कतो और देख ले। पैसा वैसा ना देब, जा। पैसे ना देबे यार? दिमाग को हमारा ना खराब करे। तो हम माछी दे फिन कल आवत है। भाग जा हियाँ से बस, माछी दे।